मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। का हो भाई, आय बड़ा दियर कई का इंतजाम किहे हो। हाँ, हम ई सब कइ लिहन सुबेरन व्यवस्था। अब अतनी जून तू ई सब व्यवस्था लइके जात हो। आय, कोई लड़के नाहीं रहे घरे? देखा, कौनो काम तो तुका है नहीं। हमका 72 काम रहत है, पहले द्वारा पर ओका कटिया कोयर सब इंतजाम, चार चार ठो पशु पाले हन। अब तुका का करे है? सुबेरे उठे हो तू, अब दौड़ पेड़ चढ़ गया। अरे, हमरा बाते पे रिसियाए परत हो भौकाली। सुन लियो हमार बात, हमरा बतिया जौन मेर तू छिटकत हो, रिसियात हो, आज हम कौनो बात नाहीं कहा है, हम अतना ही बात कहा है कि अतनी जून होई का बताओ हाल। अब तू गए हो या महुआ क पाता और कुछ लावे। सबेरवा सबेरवा तोरे पूज गा जौन तू मामला बतावत हो, हाँ? सबेरवा तो पूजा भा नहीं है, पूजा के टाइम अब हुआ था, जब तक वो व्यवस्था करी है, पूजा के समय उनका मिल जाई। तुका कोई बोलकार भर दिए, तैसे बाझ ही जात हो। बताओ हाल, हम नीक नीक तुसे बतकही करी था, तू हमसे ऐंठे ही लागियो। सुनाओ, तोरे में मनई मुँह अंधेरे पेड़ पे चढ़त है, गोड़ हाथ तूर के बैठ जात है। अभी है, अभी गोड़ हाथ सब सलामत है, बीमार नहीं है तोहरे में हम। दुनिया सुधर जाई, लेकिन तोहार बोली ना सुधरी हो। हाँ, आ जाओ, तोहार यही मेर बतकही रहत है, वह बोली रहत ही कि ऐसे गंडरा झरसी जाए। जाओ, जाओ, भौकाली, यही मेर बोले के चाही। खिलावन, हमसे कुछ छुपा नहीं है, गांव के मनई मनई बारे हम जानित है। और जब कोई हमसे मामला करता है, फर्जी हमसे बने के कोशिश करता है ना, अरे, राय ना दियो। के तुका बोलकार दिहन। ठाड़ रहबो भाई हो, हुआँ घर का मेहररुआ इंतजार करत होइहैं कि गया है लइके हुआँ महुआ क पाता आना है, कुछ ना आना है, और तू हियाँ ठाड़ होइके हमसे बतकही करे लगे। अरे, हम हाल चाल करे खातिर रोके ना, तू तो पूरा पोथन्ना खोल के धइ दियो हमरे सामने। अबे, एक हफ्ता पहले बीमार रहे तब हमार हाल चाल ले नहीं आयो, और रास्ता में निकल पड़ी तो बड़ा हाल चाल लिया था। जाओ, लइ जाओ, व्यवस्था कइ के दियो जाए द्वारे अब। हाँ। घर के मेहररुआ इंतजार करत होइहैं, वैसे देर कइ दिहो है। हाँ, ई सब सबेरे काम आए, सबेरे काम आए। सूर्य नारायण भगवान नहीं निकरे है, वके पहले ई सब हम लाइ धइ दिहे। तोहरे मेर मनई चाहे जवन काम करी है, हाँ, तू कौड़ी की इज्जत ना होई उनका। अब तू सबेरे लाइ धइ दिहो है, घर के कई जने आए तुसे वाह वाही करे तोहार कि तू सबेरे लाइ धइ दिहो है। अरे पूजा पाठ के समय के 1 घंटा पहले लाइ के इंतजाम करे के चाही, तू पहले लाइ धइ दिहो है। हाँ, चली हम जोर जोर से नाची, ठुमका लगाई कि तू लाइ धइ दिहो है। लाव अपने खातिर लाव है, हम लाए हैं हमरे काम में आई। अरे जाओ भैया, जाओ तू, अब तुसे कही तो है कि तोहरे मेर मनई हाल चाल खातिर रोकबे ना करे, बतुआबे ना करे। अरे पहुड़ा रहा हो, कुछ पायो चूने कि नहीं पायो अभी? ऐसा पहुड़ा हो। अब हमसे पूछो, द्वारा कुल काम निपटाए, चाय पानी पी के, ओकरा बाद में ठाट से निकरन है, और पेड़ थोड़ो चढ़े पड़ा हमका। लड़के सब वहाँ तूरत रहे, उनसे कहा हमका, "भैया तूर दियो हमरो।" और कुश, या देखो महुआ के पाता, या देखो कुश, या सब आराम से इंतजाम होइगा। अब लेके जाई था, आराम से देबे, अब सब उनका उनका जौन बनावे के बनाए ले हैं। तोहरे मेर का लइके लोटा पूरे गाँव में हम धयु नहीं है रहा है, इंतजाम किया है हम पशु का। हाँ, देखा है तू का हम कहवाऊ ना है। ना, कई बोलकार दिहन इनका। सुनत हो, एक लोटा दही पानी ले आओ, पियास लागी। जाओ, भौजाई साथे छट्ठी पुजाओ, जाओ। यह मेर ना जुट जाओ पूजा पाठ मा के द्वारे पर घर के मनई ऐसे परे रह जाए, पियासन मरी जाए। हाँ, पूजा पाठ कीन करो, लेकिन द्वारे कोई घोरावे, वहू ध्यान दियो। एक लोटा पानी अपना ले आओ, नाहीं कोई खाते पठवाई दियो, नाहीं सुनियो। लाओ, लाओ भैया, लाओ, लाओ, कम से कम तू पानी लेके तो आयो। का करत रहे हो? पढ़त रहे हो? जाओ बच्चा, तू ही एक काबिल हो। आओ तो देखे थे गुल्ली डंडा खेले में बाझा है, एक तू ही न जौन पढ़त हो। जाओ बच्चा हमार, मन लगाए पढ़ाओ। आय, हमार हमेशा मोछ ऊपर राखे थे तू का। आय, हाँ, अफसर बने थे तू का भैया हमार। जाओ पढ़ो, जाओ, जाओ, जाओ बच्चा हमार। यही मेर लड़कन के खातिर बरत रहत नीक लागत है, उपवास करत नीक लागत है, उनके खातिर भूखा प्यासा रहत नीक लागत है। अब बहुत लड़कियां हैं महतारी बाप का गिराए गिराए मारत है, और उनके खातिर उनका महतारी भूखी रहत ही कि भैया के हमरे त्योहार आए, भैया के हमरे व्रत आए, उपवास करत ही। अरे ठीक है, ठीक है, यही मेर पूते खैया पकड़े। या कौनो लायक ना हुए। आज छट्ठी के दिन हमका कहे के ना चाहिए, लेकिन कहे कही जात है। हाँ, कहे कही जात है। बहुत जने हैं, बहुत खराब हैं। लोटा उठा ले जाओ। कचवे जाई त हम छोटकऊ बुलाए लेके आई थे। अरे, तू कहाँ निकरे हो? तामत बटोरते जात हो। तू कहाँ जात हो? या देखो, का होइगा दादा, त्योहरवा के दिना बड़ा तान भन निम जात है। का बा हो? हम न जान पाई, हमसे कोई न बताई। जात है, जात है अब ये। देखो कहाँ जाए। तो लाइट आज नहीं रुकत ही, पता नहीं का बात ही, मोबाइल से ही चार्ज नहीं हो पाए रही। ए, सुनो छोटकऊ, ए छोटकऊ, अरे का वही मोबाइल में बाझे रहत हो दिना भर? दिना भर मोबाइलिया चार्ज करत हो, दिना भर देख देख ओका डिस्चार्ज करत हो, यह करत हो। ई बताओ, सबेरे कौन मामला भा हो? सबेरवा कौन मामला होइगा है, बताइयो। सब जानत हो भैया, सब जानत हो, लेकिन जौन भौजाई बताई वह तो मनिहो। जब वह बताइन कि ऐसा ऐसा बात भया, तो अम्मा से पूछा, तो अम्मा कहती, मैं कहबे नहीं किया ना, वही टिन छोटकऊ रहे, मन वह पूछ लियो। तो हम तोहरे लगे आयन है, का भा रहा बताओ। ये चौकी पर बर्तन धोवत रही, तो अम्मा कहेन, "तैबे बर्तन खसकाए लियो, और दुलहिन हो, हम दतुइन आपन कैली, दतुइन मंजन, वकरे बाद में यहाँ तब आपन फैलाए लियो।" जब वो बरबराते रह गए, तो अम्मो तई भर बोल दीन, और जैसे अम्मा बोली हैं, तैसे शुरू मामला। दुइ चार दिन के खत्ते अगर सोचो परदेस से कि घरे चले आऊ और हियाँ शांति से परिवार के बीच में हंस खेल के चार दिन आपन बिता के फिर चले जाई। अरे दादा, जवन जवन मामला हियाँ हो जात है, जवन जवन बवाल हियाँ होत है, पूछो ना। देखो बवाल ठनी का। अरे कम से कम यह सोचे चाहिए कि आज त्योहार है, आज ना बोली। ये का हम समझी थे, तू समझत हो, लेकिन घर में वह समझत ही, वह सब समझत ही। अगर वह सब समझती तो त्योहार के दिन काहे मामला हुआ? तोहरे मलकिन भूखी हैं, हमरे मलकिन भूखी हैं, आज व्रत ही तो अम्मो तो हैं, उन्हों तो दू ठो औलाद हैं, आप और हम। तोहरे सामने तो भौजाई कुछ न करी है, ऐसा हरकत करी है कि तुका लागे कि हम बहुत ठीक हैं, खाली पूरा परिवार गलत है, ई वह दिखावत ही। लेकिन अगर सही बात कही ना, तो तई महीना खान रुक के देखो। वो बतावत ही सब अम्मा गलती है, तोरे महतारी आई हैं, बर्तन धोवत रहेन, हमका आसत ससत कही नहीं, हियाँ से लेकर नैहरे तक हमरे चढ़ी हैं। हम का ठीक है, तोरे नैहरे चढ़ी हैं, तोहरे ऊपर तो नहीं चढ़ी गई, हैं? तू तो नहीं दबाई गई, सब मेर के बोलन है। अब पैखर मनाए पलगप्पली, पैखर मनाए के पहुनी है भैया हो, तू ही जाओ मनाओ जाए उनका। वठे ना तो तू बोले ना बप्पा बोले, बप्पा का या तू का कोई तो बोले के चाहिए। तो दुइ जने कुछ नहीं बोले, तू आपन वही काम धंधा कीन की हो, आपन काम धंधा निपटाए के द्वारे जे आइगा तैसे मामला करे लग्यो। और बप्पा कौन जरूरत है बोले, बप्पो नहीं बोले एक जुबान। हाँ, घर में अगर कोनो बातचीत होए लागे तो जे घर के बड़े बुजुर्ग हैं उनका ई फर्ज बनत है कि वो टाइम पर वो बोलें, जो सही है तो सही बोलें, जो गलत है तो गलत बोलें, और मामला का वही सुलझावे के प्रयास करें कि अपने अपने रास्ता हो जाए, लड़ा से लड़ाई दियो, ये सब का बा? जाओ। हमर वही तो अब चला आयो, मोबाइल वोबाइल लगाए बाद चला आयो।